हे बूढ़ा, तई हमहू के सुरतिया तनका खियावा त। आइ गया कमाई के। काम कमाए के रहे रे? ए, गउँवा भर कमात रहे, कबे ज्यादा का कमाए गए? गा रहे जोन्हरी देखाई, जोन्हरी में चलाई खाओ, चला खुरपी। बड़ा गरमत का तोहरे रे? गरमे ना, चूल्हा के लगे से आवत है ते। रात भर एतना पानी बरसन, सुबेरे से बरसतइ रहेन 10 बजे तक। अबहीं के तनका पटाने न तोहे गर्मिये लगैला। जेतना बरसन आन, ओतना तौकत हन। हे भगवान, का बताई, तोहरे अंदर लागत हीटर फिट है। हाँ? केतनो पानी बरस दे, केतनो हवा चल दे, लेकिन तू ठंडाबू न। जे चूल्हवा में चैनवा लगा के फूकत, वही पता चलत है। हाँ, सही कहत हऊ। अइसन लगत कि तू एकदम हेत्तत के रहे, तबही से आए के चूल्हा फूकत हऊ ना। काहे के तस से आए के फूके? तू द, ई कहत हई ओकर, बलात्कारिया के जोन्हरी देखत हई, एत्ता तेत्ता होई, आपन काहे ऐसे जमीनिये धरे हऊ रे? करतब ना करतब। मतलब? मतलब तू गाँव गाँव घूमबा और देखबा ना, बलात्कारिया के जोन्हरी देख के आइ गया, आपन दरिया देखते ही ना है। निराइ गे, गोड़ गे, खाद दे गे। अरे तो अब ज्यादा जिन बोला, एक काम करा, 10 रुपया हमहू खाई ले, जानू। एक तो तू सुरतिया ना पाउते। ले आपन, तै खाई ले, जानी। हाँ, तो और खाबे। हाँ, तो अब हमहू जिन मांगा कर, तन्नी से सुरती का खाए आई गए, तो वहीं सुरतिया ना मिलत, के ले जाके देत है? बहुत तो बनाई देबे करत। तो देबा ना। एक काम कर, छोड़ कुल, जो खुरपी लेके आओ, चली खेते में और फटाफट बदरी भा हो गई, एकदम फटाफट घास उमंग निकाल ले। हम ना जाए वाली है। तब का करबू तू? दिन भर खटिए पर से उठ लेबा, एक थरिया चाप लेबा, चाप के चल देबा। और यहाँ घरे जौन हो गए, दुनिया मान के सारा दिन करते रहा, करते रहा, करते रहा, तब ना ओराए मान के रहा। का करत हू तू? हाँ? का करी थे? हाँ, का करत हू तू दिन भर? तू सैतत है, बर्तन तू माजत है, दुआर अगवार पिछवार तू बटोरत है, हौदी तू काछत है, भैंस तू खियावत है, हौदी तू भरत है। उहै आधा घंटा काम में ढेर काम हमें जिन गिनावा, जानत है कितना समय लागत हम्मा? 10-10 मिनट कुल में लागत है, बतावत है हम्मा। 72 किस्म के खाना बनवा, 2 घंटा खानवा में लागत है, तब से कहत हन 1 घंटा काम में लागत है। हम्मे खाली दाल चावल रोटी मिल जात है, और का बनाई देती तै 72 किस्म के खाना? हैं? दलिया चावल खात है। और का मिलत है? सब्जी, चटनी, भाजी कुछ ना मिलत तो है। हम्मे भैया उ कुल रहा है तो समझावे के, तू चला जल्दी खुरपी ले, चला खेते में। हम खेते में ना जाब, जेकर गरज हो जाए करे। हरी राम रे, मतलब तै खाली बैठ के खाबी, आय? हम सोचतात है, हमरे गर्मी लगी है। हाँ, तो खूब तू गर्मी के ठंडा करा, ठीक है? अब हम जात है खेते और बैठ के तू आराम से ही ठंडा ले, जा, हवा ले। खेते में जा करा चाहे जिन करा, हमसे ना मतलब। तोहसे कवन मतलब है रे? हमसे जवन करे के हम करी। जब से तू आई हौ, तू खाली नासइत करत हौ, बुढ़ाई आई के, लेकिन आज तक अबहीं जीवन में कुछ होई पायस ना है। नासई करत है, बाकी चलत नाई है। हाँ, तो उ तो बात ही है कि मेहरारू बिना आदमी कहाँ चलबई करत है। रात होत है तो आदमी थोड़ा सा का बहक जात है, बात तो सही है। वही में तो बर्बाद हो जात है। सारा दिन घूमत, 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 घूमत अइहें साँझ के, त लगिहें बकवास करे। अब ना बकवास करब, ठीक है? अब वही मचान अब सुतब, लेकिन अब तोहरे लगे ना आई, ठीक है? हाँ, जा आराम से सुता। यहीं सुत। हम तो यहीं सुतबे करब। हमें तो पता है, शुरुए से का कही जात है, कौनो दूसरे के लाइन मारत ही, दूसरे के साथे रहत ही, का करे हम अच्छा लागब। ठीक है, जात है हम। इने एक ठे नेनुआ का बोइ देहे हई, कुल मिला के जैसे जलन आइ गया बा कि सब्जी बोइ देहे, सब्जी बोइ देहे बा। पता न कब ना रोज सुबेरे सुबेरे तोड़ के चला जाए, रोज सुबेरे सुबेरे तोड़ के चला जाए। अब आज के घेर देत हई, और न जनू मनइये रे देखे पावे, और न तो छेड़ बकरी देखे पावे, तब बचे। कुछ कपड़ा साड़ करे के पड़े तब सही पड़े। कपड़ा साड़ का नाही, ऐसे सही रहे, हवा पानी लागे तब जल्दी जल्दी बढ़े एकदम। ऐसे बढ़िया से एकदम घेर देबे ने, तो हवा पानी लागे लप दे बढ़े, अगर कपड़ा साड़ कर दे सही से ना बढ़ पाए। सही है। छिनरा। का बुढ़ऊ, कहाँ तू जात है? अरे जात रहे हम त आपन जोन्हरी निरावे, लेकिन जब तोहई यहीं देखे बैठा ना, त हमहू आई गए ही बैठ गए। हाँ, हमहू ने सब्जी बोए है नेनुआ। हाँ। त पता न कवन ना रोज आए के सुबह सुबह तोड़ देत है। लेकिन जैसे ना कुल हमारे पटीदरवा जौन है ना, कुल मिले के जलन होई के बा। कि नेनुआ बोस खाल जलन होई के बा। हाँ, हाँ, कि तू सब्जी रोज बिना खरीदे खाबू और सबसे खरीदे के होत है, ई नाते जलन होई के बा। सोचा था सब्जी बोए देहे बाबू। हाँ, ई कहत है ना, हमहू बहुत बैगन वैगन बोए है ना, लेके आवा कर, अब मतलब आवा करब, दे देवा करब हम ना। लेकिन ऐसे जैसे आवत वैसे पहुँचा दे चाहे तो के ता। चला, हाँ, ठीक है, लियाए के पहुँचाई देवा करब। अच्छा, कौन कौन सब्जी है? हाँ? कौन कौन सब्जी? देखा, गोलका बैगन है, अबे साले। और एकदम लमका बैगन है, ओकरे बाद का कहिया था, और वही कुल सब्जी हो गई, ढेरा ही है कुल। तब कुल एक एक दिन कुल लिया पहुँचावा करा। नहीं, एक बात बताई, छुई सकी तो है? का भाव है छुए में? छुए में थोड़ो कुछ जाता छुए से। अच्छा, ई बताओ, एक बात बताई, तू बहुत एकदम सुंदर लागत हो। अच्छा, सही में? हाँ, ओकरे बाद ना, हाँ, उ बलात्कारिया ना कहत रहा, का कहिया था कि तू ना बुढ़ऊ के नहीं कहे कि ना कि तू, कैसे कहे? हाँ, ई कहत रहा, कहे कि बुढ़ऊ तू का कहिया था ना, अगर प्रदीपवा के मेहरारू पटाई लेबे त हम जान जाई। मतलब कहा कि तू पटाई ना पाइबे। उनका तो दिखाओ जबरिया तो खींच लेबै। समझा, जे तुम बहुत ज्यादा बोला था ना, कभी हमारे घरे लौट जाओ, ना उनका हाथ गोड़ मार तोड़ दे, कहाँ पियो? हाँ, उहे कहत रहा सर, हमहू कहत रहे, हाँ, हमहू कहत रहे। जैसे नदीगाड़ देखे में कौनो लायक बढ़बो ना करे, ऊपर से उल्टा सीधा बात बोले आवत। अच्छा। हम बोलबे ना के तोसे नदीगाड़, समझाए ना नीच। सही करे तू, बहुत बड़ा छिनरा है। ओमे जो वो लोग जाओ, तो ना हम कहा तो कहाँ हाँ, हाँ। और फिर आवे ना, ओरहन ले जाबो। ये फंस गया सीएम। वैसे ओरहन ना ले जाए के जरूरत है, जैसे जाए तो हम कह अरे नहीं, इसे उल्टे सीधे केहू भी बन, तोरे माई बहनी केहू भी बोल दे, तू बर्दाश्त कर लेबा? हाँ, नहीं, नहीं, सही बात है, वो गलत करत है। तो ऐसे बोलहु ना चाहे ना, बोले से नहीं, इना सोचतन हाँ, के का बोलत है, के का नाहीं बोलत है। लेकिन ना, एक बात कही, सही में तू बहुत अच्छी है। हाँ, वो तो हम शुरुए से अच्छी है। अच्छा, ये तोहे सब्जी वब्जी चाहे? कहत ना है, ये बिलक लिया के नहीं, एक दिन रोज पहुँचा देवा कर, अब पैसे हमार बच जावा करे, तोरे घर और जब हमरे ना, का कही जात है, जोन्हरी हमार ना खूब एत्ता तेत्ता होई हौ, उहौ देख के पड़ोसिया लोग ना गड़िया ओन्हन के फाटत है, केकर जोन्हरिया तैयार हो जाता और हमार बहुत जल्दी हो जाए और लंबा लंबा जोन्हरी होए ना बाल होए, तो तोहे उहौ देबै, अइबू जोन्हरी ना खूब देबै। हाँ, ठीक है। हाँ। आइब ना, तू एक पहुँचाए देवा करा ना, फायदा रही हमार। जैसे का हौ ना, घरे ना बोलावत ही, खेते में अइबू तो खूब उहाँ चौचे के एकदम देबै। चला ठीक। जानो? और ना पड़ोसियन बड़ा नीच होत हैं, बहुत कुत्ता टाइप होत हैं, उनमें जलन बहुत ज्यादा है, पड़ोसी पड़ोसी देख के बहुत जलन हाँ, हाँ, वैसे ही, हमरे वही जोन्हरी में अइबू ना, तो खूब तोहे देबो करब और लेबो करब, जानो? हम काउ लेके आइब? मतलब जैसे का है ना कि जवन तोहे अच्छा लागे तुहू दे देवा करा, हम तोहू दे देबै। अच्छा, जौन हम खाना बनाए रहे, तो खाना तोके भी दे लेके आवा करा, और तू हमें जो है दे देवा करा। हाँ, हाँ, कौनो बात ना है, कि जाने वही मौका मिल जाए। तो तोहरे मतलब घर में केहू नहीं ना का? बुढ़िया है, लेकिन बहुत पागल है उ ने, ओकरे उतना बुद्धि उद्धि ना। शुरुए से पागल रहन कि अब बनिन? नहीं, उ शुरुए से एकदम ओकरे दिमाग बुद्धि ना है बे। तो का करे, बियाह कैली तो बियाहवे नहीं करे चाहत रहा, नहीं कर दे चाहत रहा, कह देता पागल हम ना बियाह करब। लेकिन का बताई, वही समय एकदम अच्छी लागत रही तनका देखे में, सब जबरी कई देहन त कई लेहे हम। अच्छी लागत हिन देखे, मतलब अच्छी लागत हिन देखे, लेकिन दिमाग से पागल। हाँ, हाँ। अच्छा। अब तो नहीं, लेकिन तोरी इतना अच्छा नहीं लागत। अरे, तब वो बुढ़ाए गए हैं ना, हाँ। तो जवानी में अच्छी लागत रही। वैसे तोहर चूड़िया बहुत अच्छा हवे एकदम। हाँ, ये चूड़िया मस्त हो, सावन चलत ना, तब हरियर हरियर पहने है। अच्छा, ई कहत रहे, मतलब ना, आवा चला हमरे खेत और तोहर जोन्हरी आपन देखाई जाई, तब आइबू, तब खेतवा देख लेबू हमार। नहीं, इसमें मैं खाली ना है, हम जाती तनका घरे, अब फिर आइबा, उसमें का करब, जोन्हरी देख के हम देखे ना देखे, कौनो मतलब निकले वाला नहीं ने। जब बड़ा बड़ा तोहार जोन्हरी फरे लागे, तब हम आइब तो दे देवा करा तू जोन्हरी, बात खत्म। डायरेक्ट बोले के पड़े लागत है। ना, और हमार ना घर वाले लखत हैं सब जने कि कहाँ गई बा, हम जाती घरे, और जब जोन्हरी फरे लागे, हाँ, सब्जी रोज लिया के पहुँचा देवा करा हमरे घरे। नाही देखा, तोहे ओके बिना आवे के पड़े खेते में हमरे ना, काहे से जनता ही हो नहीं। सब्जियों खेते में बोए हा बैगनवा? और का? अब कैसे बोली, बोली घरे लेकिन बैगन बोए के चाहे ना। नाही, खेते में बोई जात है ना, घरे थोड़ी न बोई जात है। घरे मेड़े डाड़े पुही अगरी बगली बोई दे, फरत रहा था, सही रहा था। वहीं आ जावा कर। अच्छा। चलो ठीक है, तो एक काम करे ना, हमरे घरवा ना एक छोट भाई के लड़का हउवे, जेठानी के हमरे, वही भेज देवा कर, कह दे जा बुढ़ऊ से मांग लिया बैगन या और कुछ मांग रहे, तो गोलका कहब तो गोलका दे दिए, लमका कहब तो लमका दे दिए। हाँ, ई कहत रहे ना, अब पता ना कैसन हमरे बड़ा कुछ होता तोहे देख के, तू बहुत अच्छी लागत हऊ। अच्छा, हमें लागत ही ना कि तू सोचत होबा, ऐसन हमरे बहन बिटिया अगर रहती तो बगैर दहेज के बियाह शादी हो जाता है, 1 रुपये दे ले के ना होता, टेंशन फ्री रहत मनई ना, अगर अच्छी खासी लड़की। ना, हम कहत है, तोहरे लगा बैठा है ना, जैसे करंट मारत। अबे साले। कि हम बिजली ना है ना। अच्छा, उ हमरे न टाइफाइड बुखार होई गरा, उही से लागल है। उ ना। देहिया जरत होए हल्का फुल्का। हम ना तोहसे प्यार करी थे। तू? हाँ। प्यार? हाँ। हमसे? हाँ। आप पहले जाइके ना चेहरा देखा शीशा में, समझा? बंदर असले यहाँ तोसे प्यार करी था। इहे तो कहत रहे का तोके हम बैगन देबै, तोके हम जल्दी देबै। नाही, ओके बिना ना, सही में बताई ना, तोहे जब से देखे ही ना, रोज मन कहत है तोहे I love you बोल दे, लेकिन बोल ना पाई। वही जाए के ना, अपने जोन पागल बुढ़िया बा तोहार, वही का I love you बोला करा, समझा? कहा था तो पागल बा, उ बेचारा समझौता नहीं, पागल बा, छिनरा नहीं थे, बुढ़ाए गए ना भयंकर जवानी, सोचत हैं कि जवान मेहरारू मिले, एकदम लवंडिया, लवंडिया मिले। और आज बंद ना, अब हमें जे रस्ता में रोका और न तोरे घरे आए, जिन तू हमरे घरे आया। अरे नहीं, गुस्सात काहे हो? देखा, आखिर तोहार आदमी कमात है परदेस, हम रहब त काम चलाइब न, कबहूँ बुढ़वा का आजमाए लेवा करा। और का लवंडा नाई हन का काम चलाए हो? बहुत लवंडा है, खाली एक फोन करब ना, कुल आ जाइए। लवंडन में दम ना है, बुढ़वा में जवन पावर है, उ लवंडन में कहाँ है? एक आध दाई आजमाए के देखा। पावर ना, बुढ़वा पावर बा। और का? कहिए से? कहिए से। एक आध लवंडन पावर ना, बुढ़वा पावर बा। सब का करबी त लवंडा से बियाह करी, सब बुढ़वा से कर लेंगे। आज बार मैं घर लौका जी, समझ लिया, आज बार लौका जी। केहू देखे ना, अब वो भागी खेते में, नहीं त काम गड़बड़ा गए लागत। आज ठीक समय ना रहा का बोले के। गए हम चली खेते फट से। ए भौजी, यहाँ आवा तनी। तब बैठे बुढ़वा के लगा बैठ के खूब प्यार वाली बात बतियावत रहू ना एकदम। आज हाँ, वो तोहरे जौन बहिनी पकड़ान रही, उहे वाली बतिये बतियावत रहे। देथा हमें बहतावा दिन, आज खूब देखे है बुढ़वा है, ऐथे पकड़ के, ओकर बाद ऐथे पकड़ के एकदम खूब बतियावत रहा ना। जौन तू पकड़त हऊ ना? हाँ, जैथे बतावत है, ओतले बाद आज मताना ओताना पे ले जाए वाली बात चलत रहा ना, तो है हमले खेते में आवा, हम तू इही थे धूत ते ना, थुनत रहे। और कब हम ऐसे बतियावत रहे, हाँ? बतियावत रहे हम ऐसे। हाँ ना, ये ऐसे पकड़त रहा तो, हाँ? ऐसे। पकड़त ना रहा, वो कहत रहा सब्जी रोज दे के फ्री में, तो हम के मैं घर लिए पहुँचा देवा कर। हाँ, त आलू एत्ता तेत्ता ताव बतावत रहा, लमता दोलता। गोलका बैगन, लमका बैगन, और कहे बाल बड़की बड़की। हाँ, ओतल बुढ़वा के दाना तू तेतना बड़ा हरामी है। हरामी हो, जब हरामी वाला बात करे ना, तो ऐसे मारे और ऐसे मारे, मार भगाए दे। हाँ, तब तक त थूप देली थे बैठल रहा, थू आराम थे बतियावत रहा, तब त थूप बतियाऊ है। ओतले बाद में तहत हम, हाँ, तब काम बात करत रहा, तब काम बात करत रहा, तब हम देखा तूतिया दिन बनावा, तोहे अपने मताना पे दुन्हली में बोलाए थे ना। अबे साले। जैसे तू हया, मेरा हया जैसे गाँव भर जहाँ कतौ उनके लड़की का आँख मार रहा, कतौ उनके लड़की के चुम्मा दे रहा, कतौ उनका का कह रहा, और हना आवत रहा तुझे का सबके समझत का? ए भौजी, दान तू, दादा हमें दिन अथुआ बतावा, हम थाली इतना लालती थे, प्याल तली थे, दान तू वो तोहल बहिनी है। हमार बहिन, हमार बहिन, हैं? अपने बहिन से नहीं करता? ए भौजी, देता तू तब अपने ता भैया थे बिया तल तू, हाँ? बोलबा? ए भौजी, देता दादा मदाद दिन तला तला, लेकिन हम मजाक करत हई। तू ना पहले अथा, ई बतावा, त अपने बहिनी ते तहिया हमार बियाहवा टलइबू? हाँ? ई दिन लदावा तू। हमरे हाथ में पोत दिया। अच्छा बताओ भौजी, हम ना जवन बुढ़वा थे ना, तुल बतियाऊ है, थुभे है थे तपतई वाला, थुभे है थे पतलई वाला, हम तेहू ना बताई थाले। हाँ, कहाँ तक है ना ऐसे, ऐसे चुमो दे रहे, ले रहे, यो कहाँ? फिर थे बतावा तई थे, फिर थे बतावा तई थे। हाँ, तो कहा था काहे ना ऐसे, ऐसे चुम्मा दे ले, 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 जिन बोला करा हमेशा, समझा? चपकी रही। तू कब देखा हमें ऐसे पकड़े रहे, हम ऐसे पकड़े रहे, कब देखा तू? अच्छा है मैं अंधा हूँ। अरे भौजी ने, चला तउनो बात ना है, ओइथे बला मजा। ए भौजी, तू दंदी बात है ना, जानू, ए भौजी, ओइथे थई बताई ना, तुहू बहुत एकदम दलम लागत है। हत तेरी बहन। तोके कैसे पता कि हम गरम है? मेरे बुखार बा, पूरा देह एकदम हीट बा, समझा? बुखारे से। दैथे तब हे, इथे पतलू है ना, तब पता चलता। हाँ, तो हमें टाइफाइड बुखार भा बा। अच्छा, तुल थोला, हम ना, तू थे ना बताए थाली ना, थाली तू अपने बहिनी थे बियाहवा तहिया टलइबू बतावा। बिहान करवाई दी। बिहान? हाँ, बिहान करवाई। तला तब। लेकिन हाँ, तोके एक काम करे के पड़े। ता। एक खाली हमें ना सोने का हार बनवा दिए, तो बियाह तुरंत करवाई। ए भौजी, जान तू, दवन हमें दहेजवा दई है ना, उ पैसवा तू ही ले लू ना, खाली हमार बियाह टलवाई दू। दहेज वहेज ना मिले, जब तू अपने मर्जी से बियाह करो, तो कैसे दहेज? कहाँ से दहेज पाइबा? अपने मर्जी ते तहा, उ त तोहाई त हाथ है टलावे के ना। नाही, तब ना करवाइब हम। तला ठीक है, तू टलवाई देबू ना, त हम व्यवस्था तैते ना, तब तोहे बनवा देब ना। पहले हमार काम तब बियाह। अब तू आजे बनवाए सकत, आजे बियाह करवाए देब, बिहान बनवाए, बिहान। कौनो बात ना है। बनवाए, ना करवाए तब। कौनो बात ना है, तू दा धले दा। दा हम जात है। हम ना एक ठे सब्जी लगाए दिहे है, हमार पड़ोसी कुल देख के एकदम जरत हैं। तू है सोचत ही ना, अगर हरवा हम पहिनम ना, त हमार पड़ोसी खड़े खड़े अपने आप जर जाइहैं। अरे बाप ले, दैथे दना त केहू थब्दी थाबई ना तलत, बतावत हो बुद्धि हम। अरे पड़ोसी हमार बड़ा नीच है, उन्हें सोचत है ना इनका कुल पैसा बचे, सब्जी लगाए दे ना, खरीदी है ना। तला लेतिन तू दा, हम मैं ना दलूदत हो, अब हम त देथे ले है, बुलहक थाथे दवन तो हाल काला कांदी ने, हम थपथे बताई। का बतइबा, तो सबसे कुछ करे नाहीं है हम। उ खाली बतियावत रहे सब्जी के बारे में। हाँ, तही दे भाई, थपथे ए तले तही दे भाई, जाइते, तही दे भाई, भौजी देवा नहीं ने, बुलहवा के कोलम बैठी लहिन, ओते तुम्मा देत लहिन, तुल हम। कैसन झूठ बोला था, कैसन झूठ बोला था? आय, बैठी रहे, हाँ? बैठी रहे। ए भौजी, देता, बैठी रहू, हम बताए देब, देता, देता, एलिया देता। बैठी रहे। हाँ? और बैठी रहे। हम बताए देब, जात है, तौनो बात ना, हाँ, जात जा, है। बताए जन उफड़वा को उफड़वा दे, जा। न कर काई लिहा। चमकटे, चमकट नहीं तो है बता।